दिल दीवाना बिन सजना क्या मान्या ना, ई पागल है, समझावे से समझे ना। ये दुनिया मांगे अपनी मुरादे, हम तौ मांगी अपन साजन। रहै सलामत हमार साजन और साजन के आंगन। एकरे सिवा दिल रब से कुछ भी चाहे ना। ई पागल है, समझावे से समझे ना। ये पुहिटी, अरे पूजवा कइ लिहा गए, मुड़वा पर चुनरिया लाइ धरा गए रे, इनके लोग के तो हथवा में रहि गए। ए हाँ, हमहू भुलाए गए चुनरिया मुड़वा पर धरे का। अरे तब तोहरे सबका बतावे के रहा, हम तो इहे जानी हाथे में लइके ऐसे चुनरी खड़ा रहे क है। हमहू इहे जानन, हमहू इहे जानन। जाए दियो, पूजा पाठ होइन गए रहा, खाली गाय बजाए जात बा। और रहे दियो, कौन कहीं बूढ़ा उढ़ा बैठी बाटी, तहू ना बताए रे पुहिटी अपने बूढ़ा का कि मुड़वा चुनरिया धइ के पूजा करे भुलाए गए रहन। नाहीं बताइब दीदी, नाहीं बताइब, के आपन खइहस करी। बुढ़िया हमार बड़ी ढोंगही बा, बड़ा ढोंग आवत है, ऐसन करो, वैसन करो, परेशान करे रहत ही। और नाहीं रहती लगे, चाहे जस पूजा पाठ कइ लीत है। हाँ, उ तो नीका बहरे रहो सहियर मा, तो चाहे जस अपने मन का पूजा पाठ कइ लियो। और सास वास लगे रहो तो कहिए, "हे, यस करो, वस करो," दुनिया के तान। ये दीदी, हमरे बुढ़िया तो ई दुई तीन बाल्टी फरा बस चलो तो बनवाए डारे, भी नहीं बासी कहीं छौंक जाई, हई होई, हऊ होई। कौनो चीज अउरी है तो 50 मेर कौनो चीज बनवावे कोशिश करे नी, नाहीं सोचती कि पतोहिया के अंदर जान है। सबकर सासु ऐसे होती, बिरड़े सासु ऐसन होती कि कहत ही कि थोरे का दाल भियाई के थोरे का काम भरे के फरा खाली सुबह कइ लियो और बाद मा कहियो अलग से बन जाई। जे समझदार होती ते ऐसे करत ही। और जौन हरामिन पसावे ली ससुए पतोहियन का, वो एक खांची दाल भेवा दी कि मरो बुजरो बनाओ चाहे जौन हुआ हम्मा बनावा खाए। हे, ई दोनों जनी पूजा पाठ करे करती खड़ी हो कि सास को बुराई करे करती? हमहू इहे देखी था। अरे भला बा का करी, हंसाई जाल करी थे अपने बूढ़ा के हमरे लोग। तो ई चलनिया ऐसे ताने रहबू जब तक खड़ा रहब हमरे लोग? हाँ, ऐसे चलनी ताने रहा, वही चलनी मा मुँह देख देख बतुआब। अरे दीदी, जानत ही जौन फिल्मिया का शूटिंगिया नहीं चंपा के सथवा हुआ था जीजा का, हमरे है एक जने बाटे कहन तुहू शूटिंगिया मा भाग ले लियो और तुहू शूटिंगिया करो। ये आई पाई कान का बोला, बोली नहीं पावा शूटिंगिया मा। अरे तो हमरे निमकी का पापा इतना बढ़िया शूटिंग करत है चंपा के साथे ही। अरे हे बहिनी के पापा, अरे नाहीं जानत हो भला भाई। अरे भौजी, भौजी, ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी, उनके जेठान, केहू नाहीं जानत ही कि तू फिल्म का शूटिंग करत हो। उनके लोग मारी पगलान ही, जानत ही कि तू कैरेक्टर लेस हो। यार, तू ही कहू कि फिल्म ज्वाइन कर लो, फिल्म ज्वाइन कर लो, भोजपुरी वाले कुल आए बाटे बिहार से। अब तोहरे कहे के नाते फिल्म मा ज्वाइन कर लिहन, जाओ कमेंट पढ़ो, सबही इतना चिंता करत हो तोहरे बारे में कि जुगुर छल्ला दीदी के साथ बहुत गलत हुआ, जुगुर छल्ला दीदी के साथ बहुत गलत हुआ। अरे हमार भाई, हमार बहिनिया जानी नहीं पावत हो कि तू फिल्म मा शूटिंग पाई गहो, 40,000 रुपया महीना मिली चंपा के साथे। अरे तो तुहा बताए नाहीं दिए चाही, तोहरे भाई बहिन लोग कमेंट मा इतना परेशान होई गए तोहरे भविष्य का लेके, खाली तोहरे बारे मा सब चिंता करत है कि दीदी का अब का होई। सही कहे हो, नाहीं बताए रहन कि फिल्म मा शूटिंग मिल गए, बिहार वाले यहाँ कैमरा लाए लाए। पूरे गौवा का इंटरव्यू लिहे रहे, जौने मा तुही फट पास भयो है कि मने हाँ हीरो बने लायक हो। अरे दीदी, और चंपा का रोलवा देखो, चंपा तो बहुत बढ़िया रोल करी है। जानत हो, पहिले एक भकाऊ का मिलत रहा अपने गौवा के रोलवा, तो अधिको कई नहीं पाई, और चंपो फट आई गई। चंपो खूब फट पास होई गई इंटरव्यू मा, हमरे हसबैंडो दोनों जने, और नहीं जनते पुहिटी, अब गजब का रोल दोनों जने करे। हरिया जब पूरा फिल्मिया बनी जाई तो कैसेटिया बैठ बैठ देखा जाई। अरे हम तो रोलवे नहीं कह पाए, हम्मे पहिले ही रोलवा मिला रहा कहो। हाँ, पहिले पुहिटा के दुल्हा का मिला रहा वो रोलवा हमार वाला, तो ये कही नहीं पावे, बोली नहीं पावे, जैसे कैमरा ताने दूरे से तैसन के हंसी लग जाए। अरे हमार निमकी के पापा, बड़ी हम बहुत नसीबदार रहन जो तुहा पान, पहिले जौन सताए रहो, सताए रहो, लेकिन अब तो ना सताते हो। अरे तो तोहार वीडियो देखा वाले तो परेशान होइगा, हाँ, कि हमरे दीदी के साथे गलत होइगा। आज जो ई वीडियो देखिए तो जानी जाइए कि जीजा का फिल्म मा शूटिंग मिल गया है, बिहार वाले यहाँ कैमरा ला लाए। हमार भाई बहिनी माता पिता नहीं जानत कि जुगुर छल्ला बहिनी इस तरह पैसा पाई, हाँ, अगर जानी जाता और खुश होई, हाँ। अरे तो आज तो जानी जाइए। हाँ, आज तो जानी जाइए, बाकिर चंपवा गजब का रोल बढ़िया करती बा बाबू। अरे दीदी, आधा कैसेटिया बना है, आधवा कैसेटिया देखन जान पड़े जीजा सही सही हरामी है। अरे राय दी रे, हरामी हरामी ना कहो अपने जीजा। अरे मुँह से निकल गए। अच्छा अब चलो पानी धानी पियो, कब तक चलनी ताने रहबू? अरे भला बा तू का जानो, भला डेरी कार्ड बनाई था चलनी ढेर घरी ताना काय। सही हो? हे बाबू, तब जान परत है हमरे एक जनी बड़ रिकॉर्ड बनाई है। अरे तो इन्हीं बहन तो हुआ, वनहु तो ऐसे हिम्मती हुई, हाँ। सही कहे हो। अरे हथवा नाई पिरान, अब चलो ई। अरे ऐसा कैसे जाब, अभी एक टुक और गाना गाए पति के ऊपर। अच्छा सुनो, एक टुक गाना गाए दो हमरे ऊपर, लेकिन ठीक है, लेकिन अपने अभी ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी, उनके जेठानी, केहू का ना बताओ कि फिल्म का शूटिंग करी था हम। अरे कुछ ना, उनके लोग का कुछ नहीं बताई, बहुत देखो के सनक काय का हमसे चुगली करी है। अभी तो भेटात नहीं, त्योहारे में लपटिया नहीं। अरे अब तो गौर पर सेनुर चढ़ गया, तोहरे भाई बियाह हुआ यार। बस बस यही करवे गौरिया के इंतजार रहा कि करवा गौरी बाद बियाह हुआ दुम्मन का। हजार हजार करब हमहू पोइटी शुरू कर दिया ही करे। तोहार वीडियो देखे वाले भाई बहन सब बहुत परेशान हैं, कहा था कि कहिया सामने अइबू दीदी। बस बस, जल्दी आइबा। ए साजन साजन साजन, हमार साजन साजन साजन, हरदम दुलहिन बनी हम तहार, हरदम दुलहिन बनी हम तहार। तुहूँ एक टोक गाइ दियो। दीदी, रहे दे जीजा का, पहिले हम गाइ दी तनी भर और। हे झिलमिल सितारों की छैया, दूंगी मैं सबको बलैया। हे इतना तुम्हें प्यार दूंगा, ये जिंदगी वार दूंगा। वाह वाह फेरू। ए वादा किया वादा, मैं जो वादा किया वादा, मैं वो वादा निभाऊंगा, मैं वो वादा निभाऊंगा। ये बहिनी के पापा, बहुत डर लागत है कि जब ब्लॉगवा बनइबे, वीडियोवा में आइबे तो हमार भावे बहिनिया माता पिता कहिहैं बिटियावा तो गोरहरी बा हमार। अरे तो माता पिता ना कहिहैं गोरहरी बा बिटियावा, हमार भावे बहिनिया तो तहार कहिहैं हमार दीदी, हमार बहिनी गोरहरी। हमरे हसबैंड एसडी का नकिया लम्बा है, देख देख हँसिहैं सब। अभी तो केहू का इहे नाहीं पता है कि एसडीए के वाइफ हुआ जुगुर छल्ला। अरे तो वीडियो मा देखिहैं सब तो जान नाहीं जइहैं कि एसडीए तहार पति हुआ, तोहरे ही दुइ जने के चैनल हुआ। सभे जने कहिहैं ही कि जितने हमें खौरही ही उतने हमें स्मार्ट। देखो बाऊ, ये पोहिटी खौरही उरही ना कहरिया हम। ए बाऊ, चलो अब हाथ पिराए लाग टांगे टांगे चलनी। ए बहिनी पापा, अरे जान परत है हथवा मा फालिज मार देस, ऐसे तो नहीं रही लागत है अब। सोचे रहे ब्लड रिकॉर्ड बनइबा, हथवा जान परत है टाँस लाग गए। हे दीदी, हमरो उहे हाल होइ गए। वह कुल होबे करी जब 1 घंटा से हाथ ताने ही। अरे तो भला भाई, आओ अपने हथवा से पकड़ के हमार हथवा धीरे धीरे नीचे करो, ओकरे बाद तार गोड़ धरी तब पानी पी। का करे वर्ल्ड रिकॉर्ड बनावे लाग रहे हो तू? अरे भला भाई, सोच रहे न अखबारे मा नाव निकरि जाई कि जुगुर छल्ला बहन यूपी की हाथ उठाई के चलनी मा पति का मुँह देखि के ब्लड रिकॉर्ड बनाइ लिही। पीछे में सोचे रहन दीदी के साथे हमरो कल्याण होइ जाई और कुछ इनाम उनाम अवार्ड अवार्ड पाई जा। ये अवार्ड के चक्कर मा हमहूँ रहन रे पोइटी, लागत अब जिंदगी भर ऐसा हाथ तना रही रे, टाँस पकड़ लीस। अच्छा, आइथा, आइथा, हाथ गोड़ हिलाओ, उलाओ ना, जैसा है तैसे खड़ी रहो, हाथ धीरे धीरे नीचे कर देब हमरे लोग। हाँ, तो जल्दी आओ, गोड़वा धरी, चली पानी पी। चलित हमार भाई, हमार बहिनी, हमार माता पिता, सबका करवा चौथ का हार्दिक शुभकामनाएं। और भूल चूक जौन भय वही क्षमा करो सब है। अब हमार वीडियो आरके में परत बा, भुर्रा के परिवार मा जोड़ दिहल गा है, काहे से कि भाई वनही के नंदी होई, अब उनहू आवे वाली बाटी, बियाह होए के बाद अब खूब मजेदार वीडियो पड़ी। हमरे तरफ से टाटा बाय बाय।